दाएं काट, बाएं काट, ऊपर काट, पच्छु काट, नगिनिया जो नाक काट, हम लोग का काट, काट। एकदम होश में आवे वाली है, एकदम भी खतम होने वाला है। जल्दी काट, जल्दी काट, जल्दी काट, ऊपर काट, नहीं से काट, हाँ, काट दे, ये लोग काट दे, सबका काट, काट, काट। आ जा, आ जा। अरे टांडी बाबा, ये तो ठीक है, ठीक है। अरे हम जियावे वाला काम बिल्कुल करी थे। दिन भर यही कुल करबो? बिहान दिवाली हुआ, काम धंधा तो दिखात नाहीं बाटे ना। विश्वकप आवत बा, विश्वकप आवत पूरा घर वर सफवाए भएन, अभी दुआरा मुहारा खाली रहि गए बाटे, तो सोचे थे तू पेंट के ढारो हम दुआरो। घरा? हाँ। हाँ। ये खाली ही कुल सफा बहरे। चरवा नाहीं सफाए ना अबहीं? चरवा भी नाहीं सफाए है। चल, ओका सफाओ, वहीं बहुत वो कुल बा ना, वहीं ढेर निकरी है, ओका सफाओ, घर। तो बैठ के ये कुल देखो का करे है। अच्छा, चल, ते चल, हम औते है, ठीक बा? एक टीम लगाई दी, ड्रीम इलेवन में। अच्छा, लगा हेला मोबाइल हमर छोड़ो। अरे रुक जा, लगा दी, ते चल, ते चल, हम पहुँचत है, ते चल, टार्च जलावे बाटे, लाओ। बहुत तैयारी करते हैं। का बताई, मेहरारू से दिमाग खराब होइ जात है। जवन जिद कइ लिहैं मेहरारू, ओका कइ के छोड़िहैं। अब बताओ, मैच लगावत रहेन, धियो ना जाए। अच्छा, जाई बहू, नहीं तो गुस्सा आ जाई, तो बड़ा दिक्कत होइ दी हमार। ऐसे ना कोच काच के रख देबो, लागे तब सुधरिहैं। एक कुल कान का मैच वैच देखा, इंसान से डिलीटो होला, जानबो नहीं करते हैं, डिलीट कर देते हैं। बस देखो, इनके हमेशा हमेशा वो मैचवे देखात बाटे, अब इनकुल तार और बाहर पड़ले बाटे। बिहान दिवालियो हो, का करब हम अकेले। दिवालियो में नहीं खुश रहे दिहे कि हाँ, खुश कम से कम रही। तो कुल में करते बीतत बा जिंदगी भर, करत करत रह जाए पड़ी। ऐसे। अपन बक्सा उक्सा मना करता, उठा उठा को हाथ फेंक एक दे। का बताई, हम एका दिन भर रात भर ही करे के पड़ाला। का बताई, नाहीं कहतिन लावा एक लगवाए ली, कम से कम अकेले परेशान रहा ले दिन भर। एकरे तरह का को रखा बाटे, ये हमार वाला चप्पलवा हुए, और का बा, कुल कान का बाटे, कान का छेद के हमरे का रहा, अरे का छेद बहुत करके परपरात बा मम्मी रे। हमका छेद दिस, सुनत है या? का रे? छेद दिस, कान को हमरे देखो छेद दिस, पता नहीं का छेद दिस, बहुत कच्चे चढ़त बाटे। देखो बेटा नीचे रहा। दूसर में हमला। अरे, अरे, सांप हो रे। हाय मम्मी। बहुत कच्चे चढ़त बाटे। ये तो सांप का नहीं, चल, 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 बाहर। बहुत कच्चे चढ़त बा। चल, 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 चल। बैठ, बैठ, बैठ। अरे मैडम, कहाँ से गए? सांप काट ले, कह रहे हैं कोनी कोना ना झारे, मूस चाले हैं, इतना चाले हैं, सब काट ले रे, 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 कैसे बची अब? कहो हइयो ना बा कि लइके चला जाई कहूँ। भैया, हम बड़ा परेशान। अरे भैया, मेहरारू हमरे सांप काट ली था भैया, वही हमरे तना बाटे। अरे भैया, का बताई? अरे, कपड़ा बांधो तो ये। अरे भैया। तांत्रिक बात है। कहाँ है भैया? अरे, अरे भैया, कहाँ है, कहाँ है? बस यही बात है, थोड़े अरे भाई, भैया, बुला दो, बुला दो, जल्दी से बुला दो भैया, बुलाओ तो। अब यही लागे जात है, तांत्रिक के बुला के लावत है। अरे, बिल्कुल परेशान ना हो, बिल्कुल ठीक हो जाए। अरे, जल्दी से बुला हाँ, बिल्कुल, हम जात है। ठीक है, ठीक, ठीक। बहुत दिन के बाद अब आज जौन है दर्शन मिला बाटे नाग देवता के। धप। No, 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 no. चला के देखा जाए हो, अरे। कैसे गिर गवा है। चोट वोट तो नहीं लागा आपके? नहीं, चोट तो नहीं लाग। सांप काट लिए बा। अरे, जल्दी चली। अरे, ये तो बहुत ज्यादा दिक्कत लागत है। अरे, आई गो तांत्रिक बाबा। अरे, हाँ, हाँ, अरे, बाबा। अरे, सब काट ले बा, देख लो। अरे, बचाओ, बहुत 1 घंटा हो गया बाबा। 1 घंटा? हाँ, 1 घंटा हो गया तांत्रिक बाबा का, बचाओ, जल्दी बचाओ। ये तो हाथ पीला पड़ गया है बच्चा। अरे बाबा, बहुत है। अरे, यही गाड़ी से का? अरे, तांत्रिक बाबा, एक मेहरारू हमरे बा का, बचा लो तांत्रिक बाबा, एक मेहरारू बा हमरे। अरे यार, एक मेहरारू रही तो ओका का करब, मने हम कर देब का? अब हम तुरंत जादू मंत्र कैसे, तू टेंशन ना लियो, तोहर दूसरा बियाह आई करे पड़ी। हाँ, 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 अरे, तांत्रिक बाबा बचा लो। अरे बाबा, ये बचा लो, बहुत सुंदर मेहरारू। नगवा निकारी थे, नगवा कहाँ बा? अरे बाबा, यहीं बस तो करा। अच्छा, रहे दो, ओका पहले न जिंदा कर दो, ओकरे बाद निकारी थे नगवा का। जिंदा कर दो, जिंदा कर दो बाबा। अरे, बहुत अच्छा किहो तू जौन हमरे लगे चला गयो। अरे बाबा। अब 1 घंटा बाद तो ये सुलंठ ही जाती तुरंत है। यही नाते हमें जाए करा, हम कह रहे आप मेरे हो तो ही ना। अच्छा, बात ना करो, बात ना करो, शांति, शांति से बैठो। अरे, नहीं, अरे, चुप रहो यार। अरे, तांत्रिक बाबा, एकदम मेहरारू बा, बचा लो, बहुत टेंशन में आई जान तो कैसे हम जिंदगी जिए। टेंशन में, बिल्कुल नहीं टेंशन में। अरे यार, तोहार जिंदगी हम जिया, तू घबरा ना बिल्कुल, तनी भर ना घबरा। बा यार, हटो तू वहाँ से, मंत्र नहीं काम करत भाई, हटो। मर गई। तांत्रिक बाबा, चल, चल, कहाँ गया? अरे तांत्रिक बाबा। चुप रहा। कहा? तांत्रिक बाबा, हमार प्राण निकलत बा। अरे तोहार प्राण नहीं, जेकर प्राण निकलत बा, तेकर निकलत बा, तो तोहार का निकलत बा मर्दे? अरे तू तो दूसर मेहरारू पाई जाबो, बिहान बियाह कैले हो। काहे में हम ई मेहरारू। अच्छा, तो रुको, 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 रुको। चुप, तू रुको, ए! जल्दी आ! चुप! दाएं काट, बाएं काट, उत्तर काट, पश्चिम काट। नगरिया जो नाक काट, वो का काट, काट। काट, काट। आ, आ, देखी क्या? बचा ले तांत्रिक बाबा, बचा लो, मेरे लोग हमरे बचाओ। अरे, नहीं, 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 नहीं। नागिन हो, नागिन हो, नागिन काटी से नागिन। हाँ। अरे, जैसे नगवा नहीं काटी। आई गए, आई गए, आई गए, आई गए। अरे यार, अब घबराओ ना, अब बिल्कुल आई गए, आई गए, होश में आवा वाली है। चल! अरे यार, हमरे ऊपर मरबो, मेरे लोग ऊपर मरबो यार। आई गए, एकदम होश में आवा वाली है, एकदम भी खत्म होने वाला है। काट, जल्दी, जल्दी काट, जल्दी काट, जल्दी काट, ऊपर काट, नहीं से काट, हाँ, काट दे, ये लो, काट दे, सबका काट, काट, काट। आ जा, आ जा। अरे, तांत्रिक बाबा, ये तो ठीक है, ठीक है। अरे, हम जाए वाला काम बिल्कुल करी थे। तांत्रिक बाबा, तो काम कर दो। तनिक भर देरी भय हो, तनिक भर देरी भय हो, तो तुरंत मर जा। फट, फट, फट। लेकिन मंतर संतर हमरे उतई नाई है यक्को। बस खाली झूठे फुफुआई दिहन, इतना फफड़ाई दिहन ठटर ज्यादा। अब तो होश में कुछ आई गए बा। अब 50,051 रुपया ली थे खटाल दे। अरे तांत्रिक बाबा, जल्दी करो, नहीं तो मेरे ओ सोनू भैया, का इतना पहाड़े पे उठा लेल बारे? अरे भैया, सांप काट लेबा तांत्रिक बाबा, जियावत है, मत चुप रहा। अरे, डॉक्टर के बुलावा। अरे चुप रहा, चुप रहा भैया। ठगी के ठगे वाले के बुला लेल बारे, कहाँ जाए बारे? अरे भैया, अरे, अरे आर के भैया चुप रहा यार, तांत्रिक बाबा भाग गई हमारे। तू एक छोड़ा ना तो ई जौन तोहार बा ना कुल चला जाई, डूब जाई। अरे नहीं तांत्रिक भैया भाग गई। तांत्रिक एक जने के ले लिया, पहले से ही ले लिया। अरे तू देखो, अरे भैया चुप रहा, चुप रहा भैया। तांत्रिक बाबा, तांत्रिक बाबा। मेहरारू चाही कि तांत्रिक? नहीं भैया, हमें मेहरारू चाहिए, हमें मेहरारू। बाबा हइन बहुत बड़े, का नाम बा? याद बा कुछ? नहीं, हम नहीं जानते बाबा। घनश्याम बाबा, जल्दी से बुलाओ उन्हें। अरे हाँ यार, ठीक है, और तू जाओ ना, आज तोहार हिसाब किताब अरे हम तू, कुल करब। तू इन्हों के नहीं लेबो, दिवाली नहीं मनावे। ए तांत्रिक बाबा, तू कमवा करो, तू कमवा करो, वरना बुलाओ घनश्याम बाबा। हाँ। घनश्याम भैया, जल्दी से आइए आप, यहाँ सांप काट लिया है। और एक बाबा यहाँ बहुत उल्लू बना रहा है सबको, जनता को। जल्दी से आप आइए। हाँ, बस 2 मिनट में। घनश्याम भैया आवत हैं, टेंशन मत ला, ठीक होइ जइहैं। और तू कै रुपया लिए बाड़ा? आओ, बुलाओ। अरे भैया, बुलाओ। 50,000 ले, 50,000। अब बीन बजाए के सपवा निकाल कर ना बिखा। राघवेंद्र भैया, रघुवेंद्र भैया के मलकिन के देखे रहो, देखो, देखते देखते वो मर गई। अरे तो वो 4 घंटा बाद बताए रहे। 4 घंटा बाद। काटे रही, सुबेरे बताए रहे। बोलो भैया आइगे, भैया आइगे, भैया, भैया आइगे। जल्दी चलिए बाबा, अरे जल्दी चलो बाबा। आओ। आओ, आओ जल्दी। 1 घंटा हो गया है। हाँ। हम तो भैया बहुत लोग का ठिकवाए दिए, इनके कौन बात? तो इनको क्यों नहीं ठीक किया आपने? अब देखो होश में आ गए रहे। और नहीं होश में आया तब? तब हॉस्पिटल जाओ। क्या करेंगे फिर बताओ? अरे भैया, 2 घंटा से बझाए हैं इनका। हाँ, आप बताइए पूरा कहानी, क्या क्या मैटर हुआ था, आप बताइए मुझे। घर बहारत रही ना, तो बक्सा के नीचे सांप रहा है। अच्छा। और खूब करिया बा भैया। अच्छा। तो काट लिहिस है ना। हाँ, हाँ। तो हम ओकर रहिन, एक जने गाँव के रहिन, कहिन, "बाबू, यही तांत्रिक बाबा हिन, बुलाई देत है।" अच्छा, अच्छा। तो तांत्रिक बाबा आइन ना, 2 घंटा से झाड़ फूँक करत है, एक दाईं होशान नहीं है। हाँ, हाँ। पता नहीं कैसे होशाई गई रही, तब से तांत्रिक बाबा फूँक मार, अरे, हमरे बजाए हैं। ठिकान रही, होशान रही यार, तोरे लोग डिस्टर्ब कर जो हम मंत्र 2 घंटा हो गया भैया। अच्छा, यार मंत्र पढ़ के ठीक कर रहे थे क्या? हाँ। अगर आज वो नहीं ठीक हुआ ना, तो आज आप इधर ही आपको लथेरूंगा मैं, एक बात बता दे रहा हूँ, आपको छोड़ूंगा, कहीं जाना मत भाई, इनको भागने मत देना भाई, इनको भागने मत देना। नहीं, इनको तो आज हम बहुत मारेंगे। हाँ, इनको आज छोड़ना नहीं है, ठीक है? इनको आज छोड़ना नहीं है। हम सपवा निकाल के दिखाई बब्बा। और अगर सांप नहीं निकला तब? अब देखो। चलो, सांप निकाल के देख। और दोस्तों, ये आप देख सकते हैं, हमारे जो सपेरा भाई हैं, ये बता रहे हैं, बीन बजा के सांप जो है मैं निकालूंगा। चढ़ के जहाँ काटे रहा, वहाँ से निकल चुका है। हाँ भैया, हाँ, बजा, बजा। और ये दोस्तों, आप देख सकते हैं, बीन बजा के। ऐसा है, आप सब ढोंग करके आदमी का जान ले रहे हैं। आप लोग आते हैं और का बोलते हैं, ढोंग करके, मंत्र तंत्र चला करके, वो ठीक नहीं होता है, इसके बाद में आदमी का जान चला जाता है। हम लोग आप लोगों का पर्दाफाश कर देंगे, क्योंकि अगर नहीं बताएंगे लोगों को तो आप लोग आ करके ऐसे ऐसे जान लेते चले जाएंगे। अरे नहीं बाबा, ऐसा ना करा जाए, हमरो लोग का रोजी रोटी है यही बीच में। रोजी रोटी है तो रोटी खाई ली बाबा। रोजी रोटी है, ठीक है, लेकिन का बोलते हैं, आदमी को फंसाना नहीं चाहिए। आप लोग नहीं ठीक कर पाएंगे, ठीक करेगा का बोलते हैं अस्पताल में डॉक्टर। आप लोग कौन होते हैं बजाने वाले? अच्छा भैया, इसीलिए जान चला जाता है लोग। ऐसा है, आप इनको जिला अस्पताल लेकर जाइए तुरंत, वहाँ फौरन ठीक होगा। ये बांधे हुए ठीक है, ऐसे ढोंगी बाबा के चक्कर में मत जिला अस्पताल ले जाइए। यहाँ सांप काटा है। ढोंगी के पास मत बाजिए, ले जाइए, उठाइए, जाइए। ले चलिए, जाइए, हटिए, भागिए। चलिए, लेकर जाइए इनको, जिला अस्पताल पहुंचिए डायरेक्ट। सांप काटने के बाद सीधा जिला अस्पताल जाना चाहिए। किसी झाड़ फूंक तंत्र विद्या के चक्कर में बिल्कुल नहीं पड़ना चाहिए दोस्तों। ये आप देख सकते हैं, इनको जिला अस्पताल लेकर जा रहे हैं। बाबा, हाँ। यही निचवा ऐसे झड़ुइया लगावत रही है और जैसे हथवा डाली तैसे हुए, तो हम ही देखे नहीं, यही सपो आ रहा है, हाँ? वो तो फोनवा चला। नहीं, नहीं, सपो देखे नहीं तो बढ़िया देखात रहा ऐसा, हाँ। सपो देखात रहा। हो सकता है यहू ओरिया ना गए हो बाबा, यहू ओरिया कुछ झलिए बा, जहाँ तहीं देख ले रहे हैं। हाँ, हाँ। तब से हमरे बहुत डर लागल बा, हम यहाँ तो आवे के हमार मन नाहीं कहत बा यहाँ। सर, इसको हटाओ। हाँ, सांप यहाँ पर बैठा हुआ है। कहाँ बाबा? यहाँ पर सांप बैठा हुआ है। अरे बाबा, हमार गांड फाटत बा एकदम, का देखे। हाँ, इसी। बस, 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 बस। अरे बाबा, तबे तो मेहरारू हमार बेहोश होइ गया का देख के बाबा। अरे, ये तो बहुत भयानक सांप बा। ए नाग देवता, का करे हमरे घर में आ रहे हो तू यार? तू हमरे मेहरारू काटे के रहा है। पुरनिया रहिन, उन्हें काट ले होते हो, तू हमरे मेहरारू काट ले हो। लेकिन आपने गलती किया, जैसे काटा था वैसे तुरंत उनको अस्पताल बांध करके ले जाना था। नहीं, लेके गए तांत्रिक के चक्कर में नहीं पड़ना चाहिए। अरे बाबा, का घंटा तांत्रिक 2 घंटा बजा देंगे तो आदमी की जान जा सकती है। अरे अब का करी, तांत्रिक के जाल में नहीं बाझना चाहिए। तांत्रिक बझाए रह गया, हम कहें ला हॉस्पिटल ले जाए, कहा नहीं। तुमको नहीं मालूम था या गाँव वाले नहीं बताते थे कि अस्पताल लेकर चलिए। अरे तांत्रिक बझाए रह गया, कहा ना ले जाओ, अब हम ठिकवा देते, अब हम ठिकवा देते। इतना भयानक सांप, बताओ कैसे। अरे बाबा, निकालो, निकालो, जल्दी निकालो। जल्दी से अस्पताल लेके आओ, आराम बा अस्पताल। अरे, दुई सुई लाग तुरंते, कहीं बिहान फिर जाओ, सुइया लगवाए। अस्पताल लेके आराम हो गया। हाँ, एकदम आराम हो गया। बहुत अच्छी बात है भैया कि आराम हो गया। चक्कर में ना पड़े, इसमें पड़िएगा जैसे बाबा। अरे भागो भैया, भागो, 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 अरे भागो, भागो। हाँ, अरे ये हुआ। हाँ। अरे बाप। क्योंकि आप देख सकते हैं, लेडीज को काटा था दोस्तों, एक कोबरा सांप काटा था। तो दोस्तों, उन्होंने एक बात ना मान करके दोस्तों, उन्होंने सीधा एक तांत्रिक बाबा को बुलाया और तांत्रिक बाबा क्या अरे, का बताई? कर रहे थे। तो बहुत क्या होता है कि इंसान वो मर जाता है, जीवित होता है, क्योंकि जहर ढेर होता है। आप देख सकते हैं। अरे भैया, अरे बाबा, देखो घर में हमरे जात बा, फिर से जात बा हमरे घर में। अरे, अरे बाबा, रोको, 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 जात बा, जात बा हमरे घर में। अरे, अरे, नाग देवता, का करे काट लिहो तू, मारे हो तब से नरक कराए दिहो एकदम। एक काम करो, छोरी कहाँ है, छोरी? तो ये पर्यावरण मित्र हैं, इसलिए इनको मारना नहीं चाहिए, बचाना चाहिए। जैसा कि आप लोग देख सकते हैं, इसको हमने बचा लिया है और सुरक्षित। दोस्तों, जिस लेडीज को सांप काटा था, उनको हमने सीधा बोला कि आप जिला अस्पताल जाइए, किसी झाड़ फूंक तंत्र विद्या के हाँ भैया, प्रणाम, नमस्कार भैया। पंचम बाबा आपको बताएंगे। बाबा, आप बताइए। हाँ, हम तुरंत पहुँचेंगे, आप लोग हमको सूचित करेंगे, हम पहुँचेंगे, पहुँच करके तुरंत उपचार के लिए हम जिला अस्पताल आप लोगों को तुरंत भेजेंगे, क्योंकि तांत्रिक बाबा के चक्कर में 1 घंटा, 2 घंटा झाड़ते हैं, फूंकते हैं, इसी में आदमी बेहोश हो जाता है। होने के बाद टाइम उनका खलास हो जाता है, तब फिर वो जवाब देते हैं तो अस्पताल लेकर जाते हैं। अस्पताल ले जाने के बाद डॉक्टर भी, का बोलते हैं, डॉक्टर भी जवाब दे देता है, क्योंकि वो रिफर कर देता है कि हमारे बस की बात नहीं, ले जाइए आगे। तो ऐसा आप लोग मत करिए, मैं हाथ जोड़कर निवेदन कर रहा हूँ। जैसे आप सबको, किसी को सांप काटता है तो तुरंत आप जहाँ काटा है उसके ऊपर बांध दीजिए और बांधने के बाद तुरंत जिला अस्पताल में पहुँचिए, वहाँ डॉक्टर सुई दवाई करके ठीक कर देगा, आपकी ज़िंदगी बच सकती है। वैसे ढोंगी बाबा और तांत्रिक के चक्कर में बिल्कुल आप मत पड़िए। हाँ दोस्तों, ढोंगी बाबा के चक्कर में ना पड़ा जाए। जब भी सांप, बिच्छू या कौनो चीज ऐसन प्रकार के जहरीला दिखत है, तो आप घनश्याम बाबा से फोन करा जाए। घनश्याम बाबा के कॉन्टैक्ट नंबर या संपर्क सूत्र डिस्क्रिप्शन बॉक्स में मिल जाए। घनश्याम बाबा का चैनल है। हाँ, एक मिनट, मैं बताना चाहूँगा दोस्तों, नमस्कार, मेरा नाम है सर्पमित्र अजय कुमार। दोस्तों, मैं उत्तर प्रदेश के जिला से बस्ती से बिलोंग करता हूँ। मेरा दोस्तों एक यूट्यूब चैनल है जिसका नाम है घनश्याम बाबा सर्पमित्र, उत्तर प्रदेश, जिला बस्ती। हम दोस्तों यूट्यूब पर सोशल मीडिया वर्कर हैं। हम दोस्तों सांपों को बचाते हैं, बचा बचा के घने जंगलों में छोड़ने का काम करते हैं। अगर कहीं पर सांप दिखाई पड़ता है तो उनको मारा मत करिए, हम जैसे सर्पमित्र को बुलाया करिए, हम उनको पकड़ेंगे, सुरक्षित कहीं दूर जंगल में लाकर छोड़ देंगे, क्योंकि वो पर्यावरण मित्र है। आपके घर में अगर सांप आ रहा है तो एक ही कारण है, चूहा और मेढक, अन्यथा किसी के घर में सांप दिखाई ना पड़े। तो दोस्तों, हमारा वीडियो बनाने का एक ही उद्देश्य था कि लोगों को जागरूक करना, बस और कुछ नहीं। ठीक है दोस्तों, नमस्कार, जय हिंद, जय भारत।